का करत हो सड़ुआइन? त चली, सही सही होइ जाई का? कैसे खौआई चली आऊ? अच्छा, जा दुकान पर से बिस्कुट लइके आवा, जीजा के पहले पानी उनी पियाई, बताई। अच्छा, माने जीजा के ज्यादा सेवा होए? हाँ, जा जल्दी लइके आओ बिस्कुट। थमी रहू, जात ही। का भा, जीजा है ना आवत ही त? थलाई कोलत जाकर। ओलारिन जाबे। हाँ, तो ओलारी तब तोका यहाँ घरे से निकालू देबे, जीजा खिए रहे। बतिया। चला जना, आधा माटी आज पाट दे है, एक टाइमे और जाबे ने, त आधा उहउ समथर कइ देब, खेत एकदम मस्त होइ जाए। मेहररुआ नाय देखात यार, लेकिन गई कहाँ होए? उहीं बगिया में गई होए, गोड़ फैलाए के सोई होए। चली ओका जगाई अब। ए, सुनत हू? चला खाना निकालत खाई ले। अरे हे कुंभकर्ण के माई, इहा बुजरी इतना सोवत दिन रात ने, इक्कौ मिनट बरे एकर आँख खुलत नाई। कहाँ से आई है, चली खाना पानी दे दी। सुनत है? चल खाना निकालते। जा निकाल के खाई ला, हमरे नींद लाग बाटे। देखा, एसे मांगत ही खाना, त कहा जा निकाल के खाई ले। जब हमें निकाल के खाइन के होतई, त का करे हम तोसे बियहवा करीत? सुनत है? सुनत त बाटी, कहत ही जा निकाल के खाई ले ना, हमरे नींद लाग बाटे, हमका सोवे दे। हियाँ तोहका सोवे के ज्यादा भीड़ परा बा, कहत ही चल खाना दे, त जा निकाल खाई ले, जा खाई ले। चो मार चलबे के नाई तई। तोहरे एक दाईं कहे में नाई समझ में आवत, खा चाहे जिन खा, हमका सोवे दे। चल, तोरे ज्यादा समझ में आवत ने, रहत बुजरी का आज हमहू न खाब। चला ठीक बा, न खाबत रहै दे, हमरे गर्मी लागत बा, जा तनी बेना लियावा हउका त। तोहसे मांगत ही खाना, ओका सुध नाई ने, बेना के ज्यादा भीड़ परी बे। ओकरे तहिया बगिया में सोवत है, देखत है वह का का देखत हैं, का कहत होई? यही कहत होई, एकरे बुजरी के तनिको सहूर नाई ने, जहाँ नाई तहाँ ओलरी रहत है। का करी तोरे फलाने निपोरे चाचा के, छिनरा हैं तबे त इधर देखत हैं। तोहका समझाउब, भैंसी के आगे बीन बजाउब, सब बराबरई बा। जब बेनई हउकवाई बने, चल आउ गरम हउक देत है, चल जल्दी। चल। बतावा, पहिले के जमाने में मनसेधू ओलरा रहत रहेन, मेहरारू बेना हउकै। लेकिन अब कलयुग के जमाने में सरवा फरक इतना ही बा कि मेहरारू एकदम फैलाइ के ओलरी हैं, मनसेधू सारेन बेना हउकै। लेकिन का करबा, करे के पड़बे करे। हउकबा ना, एक ही पंखा नाहीं लगवाइ सकत है। देहे रहू पैसवा? हम पैसा देब, पंखा लगवाउबा। पैसा दे तू, पंखा छोड़ा, हम एसी लगवाई देई। एक ही पंखा लगवाई नहीं पावत है, एसी लगवाई देबे। हाँ, बा कमाई एक्कौ? नहीं कमाई बदला बेना हउका तब। हाँ, शांत रह। कहो। कवन है सरवा चिल्लात पड़वा के नाई? के है भाई? अरे बहरवा निकला भाई। रुक जा, रच के त आवत है, देखी के है। एक त ई सरवा जवन साढ़ू बन गया बा, एका सारे कौनो काम रहत नाई। रोज सरवा मुँह उठाए के पहुँचा रहे। अबही काल संझई गवा है, सबेरवा सार फिर गाँव मोराए पहुँच गवा। का साढ़ू भाई? अरे जीजा आइ गइन का? ठीक बा हो साढ़ू, और का करत बाटे? का जीजा आइ गया का? हाँ हो, आइत गए। का हो? अबई तोहसे हम तबहीं खाना मांगे है, तब तक कहू हमरे नींद चापे बा। अबहीं जीजा के देखते ही मान, कैसे खौआई चली आऊ? अच्छा जा दुकान पर से बिस्कुट लेके आवा, जीजा के पहले पानी उनी पियाई बताई। अच्छा, माने जीजा के ज्यादा सेवा होए? हाँ, जा जल्दी लेके आओ बिस्कुट। थमी रहू, जात ही। तबहीं हम खाना मांगे है, तब तक कहत है जा निकाल खाई ले। जात है, जानत है तोहन कौनो चक्कर बा। जा लइका बताई चक्कर बा। का भो, कौनो बात है क्या? कुछ नहीं जीजा, चला अंदरवा बताई। चला। तब हो सड़ुआइन, खाना वाना खाऊ कि नाहीं? हाँ जीजा, हम खाना वाना खाए, हमरे ओनहीं नाहीं खाए बाटे। उनकर सरऊ के, मतलब कहती साढ़ू भाई का बात करत हऊ, वो तो आपन बाहर घूमत रहत हिन, कहीं भी खाई सकत हिन, लेकिन तू घरे में रहत हू ना, खाए पी के आपन बॉडी ओडी सब बनाए लेवा करे। तू खाए है कि नाहीं जीजा? चला खियाई और पियाई। का पियबू हो? अरे जीजा, वो खाना पीना ठंडा उंडा और का। अच्छा, रहाय दो, अबे हम घर से अउते ही खाना खाए रहे। तो हमरे हाथे ना खाबे जीजा? खाब रची, भूख तो लागई दे, जानत हू। कल अबे हम गबई भए हियाँ से, सरवा रतिये भर निदिये नाई आए हो। अच्छा। कैसे कई के एक झपक नींदऊ आए, वो साला 12 बज के 60 मिनट पे सपना आई गवा। कौन सपना पाया जीजा? का बताई हो, समझ ला हम तू एक्कै खटिया पे खूब आराम से सोवत रहे चढ़ चढ़। हम तो सोवा रहे एक्कै खटिया पे। बहुत तगड़ा सपना रहन सढ़ुआइन, लेकिन तब से सरवा अखिये ही खुली गई। ये सपना पाया है? का करी हो, यही सपनवा मिला है। चला, बहुत अच्छा सपन पाए जीजा। हाँ। हमार सपना पाए गया ना, हमार ख्वाहिश पूर कर दिए। का करी, ख्वाहिश सपना ही देख पूर होत बा, कब्बो सही सही काम ही नाई होत बा। सपने में तो पूर होत बा कि नाई होत बा? सपने से थोड़ी मजा बाटे। का करत हो सड़ुआइन? त चली, सही सही हो जाई का? का रे सारे, तू माने तै साढ़ू के नाम पे कलंक है सारे तै। का भा साढ़ू भाई? सरऊ तोहार मेहरारू नाइन का, जौन हमरे के छेड़त है? अरे साढ़ू भाई, छेड़त नाई है, ऐसे मजा लेत रहे। अब सड़ुआइन लागिन, मजा न लेबै। सड़ुआइन कब रहीन? जब तोहार शादी नाई भरा तब रहीन। अब मेहरारू होइ गइन का? अरे सारे, हमार मेहरारू होइ गए हीन। होई ये तोहरे मेहरारू हईन, हम नाई कहते हमार मेहरारू हईन। हाँ तो साढ़ू, अगर एक्कै रहपट मारब न। ऐसा काहे कहत है, जीजा है ना? तो चुप रहो पहले। ये जीजा गांड मरावे रोज पहुँचे रहथिन। अरे यार साढ़ू भाई, खामोखा गुस्सान चला जाते हैं। अबे नाई जानता, जब शादी नाई भई रही ने, हम औरे पता नाई कितना बार सोवब रहे। अरे ये सरवा, हमार तो किस्मत फूट गई शादी कई के। मालूम होता ही ना सारे तोरे मेहरारू शादी करी। हम जीजा एक्कै खटिया पे सोवा रहे। ये चीज ये पहले बताए होते ना, हम शादिये न करे, रड़ुआ ही मर जाइत। आज जीजा के जौन भगावत है। अरे साढ़ू, गुस्सा जिन हो। ई बताओ साढ़ू, का करे तू रोज पहुँचा रहत यार? अरे साढ़ू का बताई, घरा मना, मतलब कहत ही, घरा रच के उबियाई जाई, हम कही ते निचके न तबा, हम कही चली घूम ही आई। एकरे माने रोज पहुँचा रहब? अच्छा नाई लागत का भाई? बहुत अच्छा लागत है, एक काम करे। हला ला, इनका हाथ पकड़ा, लियाई जा अपने घरे। का भाई तू मजाक करते है? हम इनकरे भी थोड़ी आई थे, आई तोहर हाल समाचार ले की। साढ़ू नंबर वन आइन का? हाल चाल तो फोनो से हो सकत है ना। चला भाई, अब ना आउबे बस। हाँ जा यार, महीना दुई महीना में आवा करा, जब ना आए तब संझा सबेर चापे रहबे ही। चला ठीक बा, तब हम जात ही ना, अगले महीना में आउब फिर। नहीं जीजा, जिन जा। और एक तो सरवा देखा था कुछ मिला ना है तो ओका का पियावा खियावा जाए। अरे हो, हम देख ले, समझ लगाई गे। का कहा था? अब मतलब कहा था, तू पूछ ले पानी, समझ हम अघाई गे, वैसे खाना खाई के आई रहे। हाँ ठीक बा, तब साढ़ू, तब जाता घरे। बाती से तौसे पेट भर दिया जीजा के, आइए पानी और पूछे आए ठंडा। तू तो बोलबा जिन करू, एक्कै रहपट मारब ने, 6 महीने चक्कर आए। ए साढ़ू, हाँ, मतलब तोहार और वहाँ सड़ुआइन हो जाए झगड़ा, हम जात ही घरे, अगले महीना में आउबे। आप किया है अपने मेहरारू लिया आया यार। चला ठीक बाटे। हाँ, तू यार लगा रहा, बस हम तोहरे मेहरारू के लगे लगा रहा। का कहत है साढ़ू भाई? अरे का कहत है, का जौन सुना है। त चली सड़ुआइन? जा जीजा, और का कहे? चला ठीक हो, रहा दे, अगले महीना में आउब ना। का कहत है साढ़ू? कहत है अगले महीना में आउब तो कुछ लेके आउबे। चल कुछ जिन लिया है, इन्हन के लिया जाए। अब तहूँ रे, ई सरवा देखत है, रोज पहुँचा रहत है, रोज ऐसे बैठी रहबे। का भा, जीजा है ना आवत ही त? तो लइके ओलर जा कर। ओलरिन जाबे। हाँ, तो ओलरी तब तोका यहाँ घरे से निकालू देबे, जीजा खिए रहे। बतियाए में तो शंका करे है, ओलर जब कौन हाल करबे? अरे हम जानत नाहीं है तोहार सबे के। जानत आज जानत रहे। तोरे लगे रहबे बेकार बे। जौन करइ बा हम जीजा करबे करब, जा जानत रहे।